पूरा दिन भर बैठ के कुर्सिये तोड़बू, बर्तन माजी घरा बाबू, बर्तन माजबू। हम का करी बर्तन माजे? और काहे के दिन भर से कुर्सी बैठ के कुर्सी तोड़बू और बर्तन का मजा है? संझा होइ गवा। अब जा माज ना वाला बर्तन। हम थोड़ो माजब, हम तो रोज माजित है, एक आध तोहूँ माज देवा करा। हमार हाथ करिया हो जाए, हम थोड़ा माजित है। अच्छा, अरे साबुन लगा लेबू, खुदे साफ होइ जाए हाथ। अच्छा, जा माज ना वाला। हम ना माजब, हम बहुत माजे माजे थक जाए, हमारो हाथ करिया होइ जाए। अरे तो का हम खाई तो कुल अकेले ही है, जे हम नहीं माजे। या तू खा, माजे तू, का लड़किया खा, तू खा, सब माजे करा। तो अब तू मजबू नहीं, अब कभी नहीं हो? नहीं, हम बर्तन कौन माजे? एक ही ना माज दे, रख हम तो होता ले। अरे तो नौकर लगा ले काट के। नौकर भी दे पैसा चाहे, वैसे नौकर थोड़ो वही बर्तन माजे चला गई। का ये बूढ़ा खतावे आई हो, बूढ़ा मजने। जा अपन मोई माजे धोआ, मैं जा माजे। तो हम माजे करे का हरदम? तब का हम माजे जात का? ओको लगावे आ जाते, ना जानते तो पिरात है, ओका ना कुछ कहोगे, का पिरात का नहीं है। तो तुम्हें बतावे चाहे, हम थोड़ो जानते का पिरात है। का बताई? हमार नालायक बेटा उन्हें बाटे। बेटइया ना पूछा जाता, तू का पूछबो? जा अपन माजा धोआ। तो सोचे आज माज देबू, अच्छा, हम सोताई लेबै। ए, अब सोचे वाली का? कुर्सी पर से उठते ही नहीं हो, बैठ गई हो दरिया के। इहे तो जिन निहराओ, हम तो बताए थे इसे। कैसे दरिया के बैठे, कुर्सी बैठी है। तो कुर्सी टूट गया तो ऐसे खटियो उटियो बैठा कर, कुर्सी हरदम बैठी रहत हो। खटिया देखे तोड़ के रखे बाटू है। हम तो थोड़ा टूटा। नहीं, हम तो वही है। तो जाई, जब तू मजबूरी करबू, तो बातें खत्म कर। हाँ, जा, माजा। बड़ी मजेदार भाई है। उनका ये, हम चली बर्तन माजे, आज बर्तन माज, बिहान कहिया चला रोटिया बनाई दे, फिर बिहान कहिया चला दुआरवा बटोर दे। ए, हम इनका नौकर लाग है, देखाई थे कि हम चली कहीं बर्तनवा माज दे, तो कहीं दुआरवा बटोर दे, कहीं रोटिया बनाई दे, कुल हम ही कह दे। हमार बेटा इतना नालायक बाटे कि जो कभो फोन न कह के पूछे होए कि हाँ माई तू कैसे हो, कैसे ना हो। एना से आई है हमें अढ़ाई के कुछ न करा। ला बूढ़ा, दिन भर बैठी रहत ना, मालूम परे, तबीयत हमरो ना ठीक बा ना, जब ये नैहरे फोन करके बोलाइ ले ना, चली जात तो मालूम परे तुम्हें। तब वो कुल करबू, खानो बनबू, मजबो करबू, खियौबो करबू, सबके दुनो टाइम करबू। तब जब हम कुर्सी लगाई बैठी हो ना, तो मालूम परे। देखा, अब फोन करब, संझा फोन करी, देखा भैया हमार आवत है ना, मऊ चली जाबे अब। अब वहाँ पर दवाई वाई कराओ, जब ठीक आ जाबे तबे आओ। अब यहाँ हमें आराम मिले ना, खाना पीना बनवाही परे, दुनो टाइम बर्तन मजाही परे, केहू हमें छोड़बे न करे। अब देखा, हम संझे के हम चली जाबे, माजब ओजब थोड़ो हम। दिन भर माजत धोत, माजे नहीं धोनी हरदम लगा रहा है। माजत धोत रहा तब वो एक एक बर्तन को जूठ मीठ होत रहा था। कितना ई का होता है? माजे। ई मजा आई गया बाटे इहे। का भा, छूटा नाहीं न का? अरे, केले के कुल तेलान बाटे इहे। एक तो छूटा बाटे इहे। इतना बड़ा, इतना बड़ा। ये जूठ लाग बाटे इहे। कहाँ लाग? इतना बढ़िया बर्तन माजे है ये। जूठ में थोड़ा ऐसे एक दर्जी हो। अरे, ये तो तोरे नैहरे वाले कुछ खाते नहीं है जूठ में के। तब नैहरे वाले खाते हैं। आप का? नहीं पूरा अगर, अगर इतना कुछ अरे, लगा का है? हाथ में मड्ढा पड़ गया था। अरे, अरे, जूठे तो बातें खाते ही है। आ देखा, बर्तन माजत हई है। एक बार एक कही थी ना, कैसे तो हईन माज देवा करे का बिना, हम सोता ही ले, जब हाथों पी जाता, कैसे छूटे हरदम। तोरा तो बुद्धि के बात नहीं, थक नहीं देखा जा तू, खा ले नहीं थक जा तू। थक जाए तो ना छोड़ाई पाई, तो अपन उसे धोई माज दे, तब का करी तब? अच्छा, थक जा तू, थक जा तू, है। ये थके, ये कौन भाषा, थक जाई, थक जाई के? जेकर दिन रात करे के बाद तू जानत है। का करत तू है? ये बर्तनवा माजत दिन भर सोवा, दिन भर ये बर्तन माजा, कौन काम बा तोहन? ओ, हमें इतने सबका थकाई लग जात है। दूसर के खाना बनाई देता, दूसर के कुल के बर्तन माजे में भारी पड़ बाटे। आज से, आज से सारे साफ सफाई करके माजू। कतो जूठ मीठ देखाते ही नहीं, इतना बढ़िया। अरे, तो तेलान बाटे इधर। कब्बे से ही माजत धोवत है, देखा तो संझा हो जाता है। ताके सोई रहो दिना भर। तो दोपहर में थोड़ा माजत, घाम रहा था। घाम रहा था, आइन घाम बतावे है। मासी जा जल्दी चाय बनवा। हाँ, चाहे के आर्डर दे आई हैं। और कहे रच के माज धो दे तो कभी दे कहीं हम माजब, हम बुढ़ापा है, हम थोड़ो माजब। अब वहीं कहीं चाहे के आर्डर दे आई हैं। दिन रात माजत धोत एकदम थक जाई थे। और बर्तन कितना छोड़ाई, हम तो खुद ही परेशान हो जाई थे। जब खाना पीना उन्हें बने तो दाग तो लगबे करे, का वैसे रहे? ले जाते माजब, जौन छूटे छूटे तो लिया के उसे धोए धाई धई देबे, माजब थोड़ो है। हरदम एक एक बात बताओ। मेरा बर्तन जूठे में माज के का धोए। माई, के सबेरे अम्मी डांटत रहू? अरे बेटवा, आज पहले काहे काटिन जान था? कहा चला बूढ़ा बर्तन माजा। अभी सोचा हम बर्तन माजे जाबे। अरे मारे बहुत लापरवाही करत थी अम्मी, एक खाना सही ना बनाई थी। अरे खाना देख के ऐसे लगा भगा को निकाल चली जाती तुरंत ही। बर्तन माजी ना, बर्तनवा में कुल जूठे लाग रहा। अरे मारे साबुन ना आइबे, साबुन रखा रहा पाँच छह ठे, तब आउ नकली ऐसे ऐसे घी धर दे, ऐसे जूठे सब खात हैं। वैसे हइये हम तोहार पापा ही, उनके सहूर होत ना, उनका सुधार देते हैं। बाकी क्या बोले, अब तू बोलबा तो तू मार खाबा, हम बोला तो हमार रोज खाना बंद हो जाए। अब बाकी हम तो बोल देते हैं। अरे मारे बहुत लापरवाही करत हैं। अरे तो ये हमार लड़कियां हो बेटा, ऐसे माते बुराई करत है, तो क्या हमार बखान करे चाहे ना? का बखान हमार मम्मी करी? सही है, हमार मम्मी बढ़िया बढ़िया खाना पीना बनवत है। जैसे करत हुआ वैसे ही हमार बुराई बतिया था। और का? तो हमरे तरफ से बोले चाहे। जैसे बनाबू वैसे बोलब ना। बोलबा। तुम्हें तो और हमार बखान करे चाहे, हमार मम्मी बढ़िया बढ़िया बनावत थी। अरे जब पापा। बढ़िया बनबे न ते बखान का करे करी? और का? भैया, कैसन अपन ये मुँहे बखान करते हैं, बढ़िया बने। ये का बढ़िया खाना बनाई जाई है? अरे कबो सौरो बाजाई बढ़िया बनवाई के। ये का बनाई तू हमरे और बोला करा, इनके और का बोला था? हमार मन। कैसे तोहार मन? खराब खाना बने, हम बोला। देख ले माई, हंसा था तोरे ऊपर। तो आई हंसा था? ते हम को बोल। ते हम का ये खबर कर। ते हम को बोल। बोले। आज सुन ला, अगर रुपये पैसे चाहे तो पढ़े लिखे के, तो हमरे तरफ से बोला, जेकर लड़कियां है, ओकरे तरफ से बोल जाते। जब कागज काम न करबू, हम यही करब। ऐसी करबा? हाँ। तो हम पढ़ाई लिखाई के रुपये देम ना के जान लिए, तब नहीं देही तो हमको पैसा। हाँ, मत दे। तो पढ़ ले, बता दे तू। इहे तो बाप नाई नहीं वाला, इहे कमाए के बाटे, लड़किया खड्डी हड्डी देखा दे बा। बड़ा इतना खियात है, देखा था। दिन रात पैसा भेजत हैं, खात हैं तब। जय हड्डी बा, तब कुल देखा दे बाटे। खात हैं, दिन भर खेलत हैं, तब कहाँ जब कुछ हड्डी में देखाए? खा हम। बिना पूछे न बाटा है। या, ओकर बाप ना है तो कहिए खानवे न पूछी है। इन्हें तो कहाँ से तू, मतलब, छिनाई देब हमरे घरे? हम जानो इतने पहले रात में छोड़ दिए होते। का कहा था? एहर से रहबा, हमरे ओर से रहबा? जे सही करे, ओकरे ओर से रहबा। चला देखा तो। तू तो हमरे ओर से बोलत नाहीं है, एनही के ओर से बोलत है। जब काले खाना बने, काले सब खाना देखू, तब हम तोरे ओर तो खाना ना मिलते का देते? अरे, काले बना ना, जब कही का तू जा निकाल खाई ले। ये झगड़ा करे आए, हम जा अपन काम कर दे। वो सुने शिकायत ये तो सब दुनिया में, तू ये आए दौड़ी में हो। इहे कुल करबे करबे। तो कोने के सुने के तोरे आदत बनी बा ना। अब बतला दे, तो बतला दे। तू का आऊ उहे धर सुने? काहे ना सुनी? हमार बात होता, हम तो उभी करब सुनी। हमार बात तो होबे करे। अरे बहुत कान लगावत ही, एकदम जैसे दीवारे कान नहीं होत, ऐसे ना ऊपर। वह कहाँ से लपट झपट, लपट झपट करे आ जाती ने। इतना कहीं जाए काम करे, ये खेते में इतना घास लग बा, ये घास कोर करी, ओका ना करी। अब महतारी से ना तो उसे मतलब बा? अरे नहीं से मतलब बा तो उसी ने? जब हाँ, जा, जा। का मतलब हो? हाँ, चला, जब अउआ फीसिया मांगे, तब बताओ, तो कह दो, "जाओ, ही मांग ले।" हाँ, जा, जा, ओका फीसिया तो पापा से मांगे। देही तो फीसिया हुआं से देही, हमरे खतवा में भेजत, जब निकाल के देब, तबे पहुआ। अरे, जा तू तो, तोरे खतवा में, गुलाम है ना, मिलाई। इना तो तोहर ये, तोरे खतवा में भेजी है। इना जान सन के एक आखर करे तो खतवा ना कुल बंद हो जाए है। चल भैया, तो खाता खुलवा दे, खाता खुलवा दे, तोरे खाता में पैसा भिजवा दे करा। चलो, ठीक बा। हाँ, जा खेला तू। जा। जा खेला, हम बैठी हुई है। हाँ? खाली झगड़ा, खाली झगड़ा के जड़ खोज रहा थे। अब जाते हम बड़ा देखे है, जा देखी आई है। गाँव देश में बिया पड़ा बा।